सुनहरी धूप में ढलने लगे मुंडेर से। कब से खड़ा हूँ मैं यहाँ, आई तू कितनी देर से। ए हरामखोरवा! हरामखोरवा नाई, कल्लू नाव है हमार। कहूँ कौनो नीक नाव हुआ तो और। नाव नाही, बरांड है बरांड, दुई चार जिला में जानत हैं लोग हम्मै। सुन। सुनाओ। कल्हिया हम बीमार होइ गए रहेन। हाँ, तो ई कौनो नई बात थोरी ना है, तू रोजै तो बीमार रहत हिउ। अरे नाही, तेजे तबीयत खराब होइ गए रहा। काव होइ गए रहा? डॉक्टर बतावत रहे कि हम्मै दिल के दौरा पड़ गए रहा। ई होइ नहीं सकत है। अरे जांच किहिन है, रिपोर्ट में निकरा है। हम मानी नहीं सकित है। काहे, काहे नहीं मनतेउ? अरे जेकरे दिलै ना हुए, वनके दिल के दौरा कैसे पड़ सकत है? लागत है घूस दई के डॉक्टर भय रहा का? कल्लू, हम सीरियस हई। अरे बढ़िया बोलत चालत हू, खड़ी हयू, सीरियस कहाँ हयू? हम मजाक नाई करित है। तो हमहू तो। हलो, लई जाओ, दवाई बदल लायो। अरे महारानी, दवाई नहीं, डॉक्टर बदले का जरूरत है तुहैं। हियाँ हालत खराब है, तुहका मजाक सूझा है। तो सुनो, दौलत एक झटका मा, और ताकत एक बीमारी मा, और रुतबा एक गलती मा फना होइ जात है। यही लिए कहित है, घमंड ना करो। घमंड हम करित है कि तू? हमरे तनिको घमंड नाई है। हम पहिले वैसे रहेन, हम अबहीं वैसे हन, और हम आवे वाले समयो मा ऐसे रहबै। वह दिनवा कहत रहेउ, एक सरकारी नौकरी फेंक के मारब, लड़किन के लाइन लागी। उ तो बात पर कहन रहा। जाइत है पापा से बतैबे कि तबीयत ठीक नाई है। तोहरहिन के तो बढ़िया है। काव? जाबो मम्मी पापा से बतैबो, वे लइके जइहें दवाई करवावे। वहीं जो लड़के कहि दिहें कि मम्मी हो पापा हो पेट पिरात है, तो जवाब जानत हिउ काव मिली? काव मिली? कहिहैं और खाव अजर गजर। कहि दियो कुछ नाई खायन है 3 दिन से, तो कहिहैं तब्बे तो पिरात है पेटवा, कहिहैं जा पानी पी ले अब्बे ठिकाई जाई। लड़की घर के लक्ष्मी होत हिन, और लड़के भैरव बाबा। लड़के होत हैं अइबी, और लड़की अइबही। तू लड़किन से इतना जलत काहे हो? हम लड़कन से इतना भेदभाव है यही लिए। कैसन भेदभाव? अरे लड़की मुँह मा दुपट्टा बांध के निकर दिए घामे मा ना, तो पेपर मा छप जाई तापमान 45 डिग्री के पार। अब वही लड़के अगर घामे मा चक्कर खाए के गिर पड़े ना, तो पेपर वाले जानत हो काव छपिहैं? काव? छपिहैं नौजवान नशे की गिरफ्त में। तो बताओ, जली न तो और का करी? गलत कही तो जूता लइके मारो। जूता हम पहिरित नाई। तो गलत हम कहित नाई। तो सोच लियो। सोचा है। होश मा तो हो? अब वही होगा जो दिल चाहेगा, अब वही होगा जो दिल चाहेगा, जो होगा वो देखा जाएगा। एकर मतलब तुहका हमसे प्यार नाई है? है। तोहार बतिये बतावत है। हमार बात रहत है खर्रा, चाहे लागे गोली, चाहे लागे छर्रा। तो भुलाई गयो हम्मे? हम दिल लगाई के देख लिहन। काऊ देखेउ? ई है कि दिल नाई, बाम लगावो खोपड़ी पा, ज्यादा आराम मिली। तू होई गयो है पागल, उहो तोहरे प्यार में। चुप रहा। चुप्पई तो ही, बोले लागब तो काने दई धुआं निकरे लागी। तो तै चुप्पा ही रहू है, नीक है। हे कलुआ, तोरे बड़के बप्पा कहाँ गए रे? हम का जानी, हम वन्हे रखाइत है का? जाओ वहीं हियरो। गुस्सा तो लगवाओ ना, सबेरवै से मिलत नाई है। भाग गए का? चुप रह दहिजरक पुतवा। अरे बम्बई जाए कहत रहे, उहे कहित है, चला गए का? अबहीं नाई जइहैं रे, कहत रहे कुल नेवता निबकाई दीहैं तब जइहैं। अरे तो जाओ घरे बैठो, अब्बे अइबे करिहैं। ठीक है, अइहैं तो उनके खबर लीत है हम। तै जब तक दौड़ के पियाज ले अउते तो। पियाज का करे बड़की अम्मा, चिकन उकन बनावत हिउ का? नाही रे कमीनवा, हम यूट्यूब पर देख देख मैगी बनावे का सीखित है। तब्बे तो बड़के बप्पा गुस्सात हैं। वन्हे मैगी नाई पसंद है यही लिए। नाही, कहत है अपने घर से सीख के कुछु नाई आए रही, कुल यन्हे हमरही घरे सीखे का चाही। चुप रहउ, नाई मारब, 64 दाँत टूट जाई तोहार। 64 दाँत होतइ नाई है, 32 होत है मनइन के। 32 तोहरउ जोड़े हन, हम जानत रहेन तू बोलबू जरूर। बड़की अम्मा, वहका कुछ ना कहो, तू चलो, हम पियाज लइके आइत है। ठीक है, जल्दी करे, जल्दी करे, जैसे ट्रेन छूटत है इनके। हाँ, तो काउ कहत रहन फुलगेना? यह देखो, किस्मत इतना खराब है हमार। भगवान कसम, यही जियरा कहत है कि झुरान पोखरा में कूद कर जान दे दूं। फिर सोचित है हम ही न रहबे तो फुलगेना के काउ होई। यह सोच के इरादा बदल दीत है। हो चलते चलते यहीं रुक जाता हूँ मैं, बैठे बैठे यूं ही खो जाता हूँ मैं, क्या यही प्यार है, क्या यही प्यार है? ई प्यार नाई, कमजोरी का लक्षण हुए सुखे काका, कमजोरी का लक्षण। अरे यार, अब गनवो न गाई? अच्छा, गाना गावत रहेउ, हम तो कही तू आपन हालत बतावत रहेउ। उहै तो सोची कौने के किस्मत इतनी खराब है। ऐसा है ना, अबहीं हल्के में ना लिहो हम्मै। नाही, बिल्कुल नाही।